no, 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 no. हमरे झिनकुआ के बप्पा कहे रहे कि बस स्टॉपवा पहुँचियो तो वहीं केहू से पूछ ही लिहियो गउँवा का नउवा। अब वही बस स्टॉपवा के बगलिया से सड़क कटी बा उनके गउँवा महका जाए का। अब जरा जाए बहिनी, हम गउँवा का नउवे भुलाई गयन। आ हियाँ देखत हई तीन तीन सड़क कटी बा, अब कौनी वारी हम जाई? अपने ननद खियाँ कहियो गई नाई है, नाई चीन्हे रही रही है, चलिन जाई। अब हम केसे पूछी कौनी ओरी जाई? हमरे ननद के बिटिया का बियाह परा बा बहिनी, त उहे चिरौरी कहे रही कि भौजी अकेले हई, आ चार छह दिन के पहिले चली आयो। नाई भाई, पहिले पहिले बियाह करत हई, हमरे कुछ अवगता त नाई, हम कैसे काव करब? त उहे हमरे मालिक कहीं कि हियाँ हइये हई सब जनी करे वाली, जा चली जा चार छह दिन के एकसरी। हमका पठाई दिहिन बहिनी, कहिन तू चली जा, आ हम बरतिया के दिन आउब। अब देखत यहाँ बहिनी, सज बज के डाली डौरा लइके आए के यहीं खड़ी है, हमरे इहै नाई सूझत बा कौनी वारी जाई। कहे रहे कि वही बस स्टॉपवा के बगलिया बा गउँवा। जरे जाए हमरे एकदम दिमकवे से उतर गा गउँवा का नउवे। चलत है यहीं खड़ी रहबे, अब्बे केउ न केउ त अउबे करे यहीं कहीं। तब अब्बे पूछ लियब कि यह गउँवा का नाव बाय। अब्बे गउँवा के नउवा बतइहे त हमरे यादे आई जाए। नउवा त जनबे करी लेकिन भुलाई गए है। हो वह एक ठू लड़िका आवत बाटे, वह आवत वही से पूछी। तुम तो ठहरे, तुम तो ठहरे परदेसी, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली गाड़ी से, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे। सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? ए भैया, तनी सुना तो। का बा चाची? ए भैया, हम बड़ी देर से यहीं खड़ी हई कि केहू आवे त हम ओसे पूछी। ई बतावा भैया, यही गउँवा जवन देखात बा, एकर नउवा का बा? ए चाची, खड़ी रहा, हम आवत हई। ए भैया, हम बड़ी देर से यहीं खड़ी हई। अब इतनी देर के बाद मिलब है एक जने तो बताई दिया तब जा। गउँवा के नउवा हमें बताई दिया भैया, ओकरे बाद तू जा। ए चाची, खड़ी रहा, हम आवत हई। देखत यहाँ बहिनी, इतना देर से अगोरत अगोरत एक जने मिलबो किहिन, तो दहिजरा पुताऊ कहत है, "खड़ी रहा, हम आवत हई।" इतनी देर से खड़ी हई बहिनी, हम कहन, "भैया बताई दिया, तब जा।" लेकिन दहिजरा पूत बताइस नाई, कहत बा, "खड़ी रहा चाची, हम आवत हई।" कलुटाऊ दहिजरा पुताऊ, अब बताई दे होते बहिनी, तबई गा होते। चला, कौनो बात ही नहीं ना बहिनी, की जान मुतासा रहा हुए, गा हुए मुत्ती उत्ती करे। अब्बे लौटत की जान बताउबे करे। लावा थोड़ी देर खड़ी रही। हाँ? आई हाँ बहिनी, जहाँ वतनी देर से खड़ी रहन, तहाँ थोड़ी देर और सही। हमरे ननद खियाँ बियाह परा बा बहिनी, पहली दाईं जात हई, बढ़िया ठाट बाट से बारात विदा करब। हाँ, बढ़िया ठाट बाट से रहब, तौने सब जाने कि हाँ, फलानी के भौजी आई रही। हिया बहिनी, हमरे ननद के जवन देवरानी बा ना, उ बड़ा ताना मारत है हमरे ननदियो का। फोन किहे रही हमरे लगे, कहत रही, "भौजी हो, हमरे देवरनिया के नैहरवा से हरदम केहू न केहू आवा करत है, और हमार देवरनिया हमका ताना मारत है, कहत है कि एकरे नैहरवा से केहू अउबे नाई करत, केहू पूछबे नाई करत।" की जात हई बहिनी, अब की अपने ननद के देवरानी मुँहे में करिखा लगाए के रहब। हाँ, बतावा, हमरे ननद का ताना मारी है, जैसे तो उनके केहू हइये नाई ना। का बताई बहिनी, लागत बा पहुँचतै पहुँचत हमका राती होई जाए। हे बहिनी, लौंडवा लौटा नाय, का जानी नंबर 2 करैला का। हाँ? भवानी परे जाए बहिनी, एतना देर से लखत लखत एक जने मिलौ रहे, वनहु दहिजरा पुतऊ बिना बताए चला गए, कहत है, "खड़ी रहा चाची, हम आवत हई।" अब कहि के चला गा बहिनी, अबहीं लौटबै नाई किहिस, लखत लखत 3 घंटा होइगा। हमरी जान बहिनी कहूँ खेलै वाला लाग लड़िकवा गवा भुलाए। देखी और केहू ना आवत बा, केहू दूसरे से लावा पूछी। अरे हो, एक मेहरारू त आवत बाय। ए हे बहिनी हे, हे बहिनी, अरे बहिनी तनी सुना त। अरे हाँ बहिनी हाँ, तू ही का बोलावत है, तू ही का, हाँ, गुलाब की सड़िया वाली। आवा बहिनी, हियाँ आवा त। का बा दीदी? हे बहिनी, नाई, जौने गौवा मा से तू आवत यहाँ, वही गौवा के नौवा का हुए? ए दीदी, खड़ी रहा, हम आवत हई। अरे बहिनी, हम बहुत देर से यहीं खड़ी हई, बताई दिया तब वही लागे जा। जात हई हम अपने नंद खिया, अब उनके गौवा के नौवा गए हई भुलाए। ए मोर बहिनी, बताई दिया गौवा के नौवा तब जा वही लागे। ए दीदी, खड़ी रहा, हम आवत हई। लिया बहिनी, एक जने से पूछे रहन कि भैया बताई दिया गौवा के नौवा काउ बा, त कहिन चाची खड़ी रहा, हम आवत हई। अब खड़े खड़े बहिनी 3 घंटा बीति गा, वही दहिजरू पुतऊ लौटबै नाई किहिन। तब से बहिनी फिर एक जनी देखानी, कहन बहिनी हियाँ आवा, हमका बताई दिया गौवा के नौवा काउ बा। तब वनहू कहि के निकल लिही बहिनी, कहत यहाँ दीदी खड़ी रहा, हम आवत हई। यही एरिया के मनई बहिनी बड़ा खतरनाक है, सोझे मुँहे के बातिन नाई करत। हमरे सबके गाँव के मनई अइसन नाई है बहिनी, चाहे जेसे पूछबू तुरंते सब बताई देइहैं। बतावा बहिनी, खाली नौवे बतावे में इनके सबका पहाड़ भवा बा। एतना देर से खड़ी है, केउ नाव नाई बतावत बा। हमार बुढ़िया बुढ़वा दायु करा चाहे है, का जानी कौने गाँव में लाइके अपने बिटिया का बियाह कई दिहिन। यहरी के मनई नाई ठीक है। हो वाह, एक जने और आवत है। लावा अब की इनसे पूछी, ये की जान बताई दिए। अरे हे भैया, हे रुका, रुका। अब की पहिले इनसे पूछ ली, अब कहाँ जात है। ना, ये नहीं, अब वैसे कहि के निकल लेइहैं। का बाटे भाभी? ए भैया, कहाँ जात है? हम तो बाजारी जात हई, तू कहाँ जाती है? हे भैया, हम जात हई अपने नंद खिया नेउते। अच्छा, अच्छा। अच्छा, हे भैया, ई जौने गौवा मा से आवत हा, वही गौवा के नौवा का बाय? हे भौजी, खड़ी रहा, हम आवत हई। जा दहिजरू पुतऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए। जे जने से पूछत हई, तै जने इहे कहत है, खड़ी रहा, हम आवत हई। लागत बा जैसे हगासा रहत है सब जने, जैसे पूछी थी तैसे कहि के भाग लिया थे, खड़ी रहा, हम आवत हई। आ खड़ी तो हई कब्बे से, खड़े खड़े दुपहरे से संझा हुए वाली बाटे। हमरे गाँव का हुअते तो बताई थी इनके सबके, बतावा ले एतना मुराही। अनजान मेहरारू देख के इनके सबके मुराही आवत बिया। आ एक आखर बताई देते गौवा के नौवा, तबई जाते। मुला नाही, मटकत के चला गए, उठिन्नी गाड़ू। Oh, no, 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 no. अरे मोरे राम हो, जैसा संझा हुअत बा, वैसा हमार जियरा डेरात बाटे। भवानी परे जाए, यहरी के इलाका ना ठीक लागत बा, मनई ना ठीक लागत है। सारा सामान ले है, अपन गहना वहना कुछ धरे है परसिया मा, अब पहिरेव है। यस न हुआ कौनो उछिन्नी गाड़ा अकेले पाए के हमका लूटी लई जाए। हाँ? लेकिन हम जाबै कौनी वारी करी, ना त गाँव का नाव पता बा, ना राह पता बाटे। एक जने उछिन्नी गाड़ू मोबाइल में रिचार्ज नाय भरवाइन, कहिन कि तू जा, पैसा मिले त हम भराई देबै, ना फोन कइके पूछिन लेते वनसे। ए, इहे अखी बिटिहनी आवत बा। लावा, एसे पूछी कि जान बताई दे। अरे भौजी, कहूँ मेला वाला देखे जाती है का? अरे नाही बहिनी, मेला देखे नाय जात है, जात है नेउते। अच्छा। हे बहिनी, हम बड़ी देर से यही खड़ी है, आ हम जानी नाय पावत है कि हमरे नंद के घरा कौनी वारी परत है। यही अरिये बगलिये बा, लेकिन गौवा का नौवे हम नाय जानी थी। ई बतावा बहिनी, ई जौने वरिये तू जाती है, वही गौवा के नौवा का बा? ये भौजी, खड़ी रहा, हम आवत हई। रे हमारी मैया, ये हरियक मनइवे कुल बहुचटाई है का? सठियाई गवाया है, जे अहिन से पूछा उहई है कहत बा, खड़ी रहा, हम आवत हई। अरे बहिनी, खड़े खड़े सबेरे से संझा होई गए, और केतना देर खड़ी रही? कई जने से पूछी थी, भैया गौवा का नौवा बताई दिया, कई जने यही कही है, खड़ी रहा, हम आवत हई, खड़ी रहा, हम आवत हई। बड़ा मुरहा यहाँ यही गाँव का मनई। बतावा भला, ई ना सोचत है बेचारो, इतना देर से खड़ी है, पूछत यहाँ तो लावा बताई दी, नहीं तो सब जने मुराही करत है। अकेल मेहरारू पाई के सब जने हमका उल्लू बनाए हैं। का बताई बहिनी, मजे मजे संझा हुआ चली जाती बाटे, और जैसा सन्हियार हुआ त बा, वैसा हमार जीव धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करत बाय। फूंका परे जाए बहिनी, अपने बियाहे के कुल गहना गुरिया जतना रहा सब लाए आए है। हम कहन चलत हई, नंद खिया बियाह परा बाटे, अब बढ़िया पहिर के झमकाउब, सबका देखाउब। ऐसा न हुए बहिनी, यही रतिया में कौनो लूट लिया हमका। हे काली माई, हे भगवती माई, हे शीतला माई, हे महतारी मदद कर, केउ तो हमका बताई दिए यह गौवा के नौवा का बाय। ए वाह देखा, एक जनी बूढ़ा माई आवती है, चलत हई वनही से पूछब। मान लिया गेदहरवा मजाक करिस, बिटिहनी रही, वहू मजाक करिस। एक जने लौंडा लफारी रहे, वनसे पूछेन, वनहू मजाक किहिन। लेकिन ये तो पुरनिया है, ये थोरउ मजाक करिहैं। ए अम्मा, अरे हे अम्मा, तनी यही वरिया कहीं आवा। हाँ, हाँ, अम्मा, तनी यही कहीं चली आवा तिनची। का बा बहिनी, राह वाह भुलाई गए हयू का? अरे हाँ अम्मा, सही पहिचानिउ। कहाँ जाए के बा बहिनी, भुलानी हयू? ए अम्मा, जात हई अपने नंदी किहाँ, हमरे नंदी के बिटिया के बियाह परा बाटे, और 5-6 दिन बाटे अबहीं बियाह। अच्छा, अच्छा, का करे हियाँ खड़ी हयू बहिनी? जा चली जा, संझा होवत बाटे। नाई हियाँ कुल का इलाका ठीक नाई ना, चोर डाकू बहुत ज्यादा लागत है। जौन गहना वहना पहिरे हऊ तोहार कुल छुअरी लेइहैं। अरे मोरी माई हो, बूढ़ा त और हमका डरवाई दिही बहिनी, अब का होए? अरे अम्मा, काव करी हम, सबेरहिन से हम यहीं खड़ी हई, और जेसे पूछी थी कि भैया यह गउँवा का नउवा बताई दिया, त केउ बतउबै नाई करत, सब ऐसे चला जात है। अरे बहिनी, कुछ मनई मुरहा होत है, नाई बतउते। अरे अम्मा, एक जने से नाई, तीन चार जने से पूछन। है अम्मा, संझा होवत बाटे, अब हमरे बड़ी डेरी लागत बा। तू ही बताई दिया तू अम्मा, यह गउँवा का नउवा काव बाय? ए दुलहिन, खड़ी रहा, हम आवत हई। अरे मोरी मैया हो, बुढ़ापी बेरा ये बूढ़ो सठियाई गई हैं का? ओ हो अम्मा, वही सब तो लौंडा लफारी रहे, मान लिया वनके सब मजाक करत रहे, करत रहे, का तू बुढ़ापी बेरा सठियाई गए हयू? कहत हई अम्मा, गउँवा के नउवा बताई दिया, तो तू कहत यहाँ खड़ी रहा, हम आवत हई। अरे नाई बतावे के बा त ना बतावा, लेकिन ई का सब जने आशा दई के चला जात है, खड़ी रहा, हम आवत हई। यही आशा आशा में हमका सबेरे से संझा होई गए खड़े खड़े, लेकिन अबहीं तक केउ बताइस नाई सही सही कि गाँव का नाव का बा। ए बूढ़ा, नाई बतावे के बा त ना बतावा, लेकिन हमसे मुराही ना करा जानिउ, हमार मूड बहुत खराब बा। जेसे पूछा उहै यहै कहत बा, खड़ी रहा हम आवत हई, खड़ी रहा हम आवत हई। आखिर और केतना देर ले खड़ी रही? अरे दुलहिन, गुस्साती काहे हयू? गुस्सा हुए वाली बतिया करती है। हम पूछत हई प्रेम से कि अम्मा हो बताई दिया गउँवा के नउवा का बा, तो कहत या खड़ी रहा हम आवत हई। अरे गउँवा के नउवा बताए तुहे केतनी देर लागी जाए कि तू नाई बताए पावत है, केतना बड़ा नाव बाटे यही गाँव का, तो बताई नाई पावत बाय। अरे दुलहिन, तब तू समझिन नाई पायू। नाई समझे पाएन बूढ़ा, का नाई समझे पाएन? एक तो अक्को जने नाव नाई बतावत है सोझे, ऊपर से कहत है समझे नाई पाएन। अरे दुलहिन, ये गउँवा का नउवा उहै बाटे, तू खड़ी रहा, हम आवत हई। जा बहिनी, हम तो गजब चूतिया फंसी गयन। Oh, no, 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 no. अच्छा अम्मा, जब एतना बताई दिही, तो ई बतावा, एकरे बगलिया वाले गउँवा का नाव बा? ओकरे बगलिया वाले गउँवा के नाव बा बहिनी बिनजाने के पुरवा। ए, बस, बस, ए अम्मा, बस, यही गउँवा में तो हमका जाइन का बाय। केकरे घरे बहिनी? ए अम्मा, श्रीमान गंगाराम खिया जाए के बा। अच्छा, अच्छा, जेकरे घरा बियाहवा बा? हाँ, हाँ, अम्मा, हाँ, 5-6 दिन बाद बारात आए वनके खिया। अब कहाँ से आवत यहाँ बहिनी? भुलाईपुर से अम्मा, भुलाईपुर से। अरे दुलहिन, भुलाईपुर तो हमरे पतोहिया का नैहर हुए, वनही के बड़की भौजी हुआ का? अरे बस, बस, है अम्मा, चीन्ह तो लिहियो, वनही हुअबै करी। अरे बहिनी, जात रहन बजारी ले, लेकिन अब चला तुहका घरे पहुँचाई आई, तब्बै जाई। अम्मा पाई लागी। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। काली माई के भला हुआ अम्मा कि तू हमका भेटाई गयू। यही जान लिया हम सबेरे से यही परेशान हई। चला बहिनी, काली माई भगवती माई की कृपा से हमरे नंदी के बूढ़ा मिल गई, अब सुरक्षित पहुँच जाब घरे। हमरे त तनी गुस्सा लागत बा बहिनी, का जनी के दहिजरक पूत यही दूनो गाँव का नाव धरिस। अपना त नाव धई धई चला गए, अहिया केतना मनई इनके सबकी जाति परेशान होई जात होइहैं। हाँ बहिनी, जब हम एतना पढ़ी लिखी नाई जानी पाएन, दिन भर परेशान भएन, तब और का कही? हाँ? अनपढ़ मनई हुए त कहा अनपढ़ मनई है, छोटा से लइके बहिनी ज्ञा तक हम पढ़े है, तब्बो नाई जानी पाएन। ठीक बा भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक करा जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और कमेंट में लिख के जरूर बतावा जाए वीडियो कैसा लाग।